अब बोला बाबू, बोलते नहीं अब। साले, हम कहाँ बोलते रहे? डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए है। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है। तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। अरे लहरिया लूट ए राजा, लहरिया लूट ए राजा, आप धर के चदरिया लहरिया लूट ए राजा। हे राजा हमके बनारस घुमाई दा, हे राजा। यार, बहुत घाम वाम होइ गया है, सारन दुइ लवंडी यहाँ हमरे घर में सुनते नहीं, कौनो काम धंधा नहीं सुनाते, मुँह गली गली छुछुआए बस। तब इतनी जून होइ गया है, अबे पानी ओनी नहीं आए को। चली घरा में पी ली, नहीं आज मरिन जाब। हम तुमसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। अमितवा, अरे अनमोलवा, सारिन का जानी कहाँ चला गए, देखात नहीं है। यहाँ बुढ़वा पियासा मरत है, का नहीं? अरे राम हो, लवंडिन का जनी कहाँ चली जात है, कुछ पता नहीं रहत। अरे यहाँ कौनो? तेरी मौसी क मामी क बुआ क मच्छरदानी फाड़े सारे नहीं के। कहाँ चल दिया? बाबू, मुत्ती करे करे। अरे मुत्ती करे गरु ससुर के नाती गड़िया से। याने कहन ले चला। इनके हुआ गाड़। चुप सारे कुत्ता। सारे नहीं के बाप से बगैती करबे तैं, हैं? बाप से। हट, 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 हट। तैं का करती है? तैं, हट। समझा नहीं पावत है तैं का? तो इनका रोकत रहे बाबू, जिन लेके चला। क्या सारे रोकत रहो, जा ना पाओ पैदल। सारे, हट, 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 हट। का भवे? अरे यार, बुढ़वा बहुत मारिस है। मारिस तो हमहू का, भाग ना पउते। का भागी, दौड़ा दौड़ा मारत रहन है। दौड़ा दौड़ा मारत रहो, सहुरो है। भगवान करे इस तरह बाप के न दे। अब कतक मारता है? अब की हमार मन कहत रानी। पगला गया है एकदम। चला जा। अरे गईनी बजारे गोरिया अनारे, आशिक पछाड़े से मार रहे धक्का, घूंघट तरे हे दबई। गोरी गोलगप्पा घूंघट तरे दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे दाबे। गईली बजारे गोरिया अंगारे, गईली बजारे गोरिया अंगारे, आशिक पछारे से मारी रहे धक्का, घूंघट तरे दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे दाबे। सारे साइकिल पंचर होइ गया है, बाबू जान न पावे। अगर बाबू जानेन तो आप झेला, हमसे बताया ना। बतउबे न करे ना, कैसे जनिए? बैठित बाटू, उतर तो पावत नहीं बाटू। पंचर अगली बार हम पिछली बार बैठाई ना। पंचर तो पंचर, चाहे अगली चाहे पिछली। लइके चला। पंचर आगे वाली है, हम बैठे पीछे ही। लात खात रहत है, लेकिन सुधरता नहीं कुत्ता साले। बाबू बन्ना बनवत हवे। हाँ यार। का होई? का होई अब? साले कै बजे से निकला ही अपना सब? सवेरे 7 बजे से। गोबर? गायब है। एका मतलब बाबू बहा देहेन। हाँ। गाय कोयर खात गया है। बाबू ढीले लागत है। का होए यार? चला हो, चली जाए। बैठ के गम की तन्हाइयों में तेरे बारे में सोचा करेंगे। सामने रख के तस्वीर। कहाँ रे? चले मुँह, यहाँ तो। कहाँ गए रे? अरे बाबू, का बताई तोहका, आज बहुत सुंदर लागत है। अरे सही में? और का बाबू, का बताई तोहरे आगे आज लौंडिया उंडिया फेल यहाँ सब। का बताई बेटवा, आज हम एकदम खुश होइगे। आखिरी बार उन्हें कम्मो क दुलहिन कहे रही, बहुत सुंदर लागत है बस। कम्मो क दुलहिन? अरे तोहरे अम्मा कहे रही हो, तो मुँह से निकर गए है तनी के। अच्छा, वो सब छोड़ा बाबू, जानता है? हाँ। बाजार में भाजी सारी सस्ता आई है, आज बाजार लिया चलते हैं। हाँ बाबू। भाजी सस्ता आई है? और का? गंधात है एकदम। बाजार जाबे? हाँ। चला आज बाजार चली होई फिर। हाँ बाजार चला बाबू, अमृतिया खवा दे, हाँ। एक एक। बाबू, दूसरा खा। चला ठीक है, खाई ले, हाँ। चला, झोला वोला ले ले आवा, चली जा फिर। ले ले, चला। अबे? हाँ? झोलवा छोट त नहीं बा? थोड़ा बहुत तो छोटा है सारे नहीं के, ई बार तो रेंडिया लेके चलता ही। नहीं, भली करे ले चलता है। बाबू बुला ले। बाबू! हाँ, आइए, आइए, चल। बाबू? हाँ? छोट त नहीं बा? सारे नहीं के, इतनी नहीं सस्ता है, का लीन है बे? आलू भरेगा बाबू। आलू भरबे? ई कहाँ से निकाले हा सारे? छोट न पड़ते बाबू। अरे का छोड़ा, ई कहाँ से लेके चली यहाँ? बखरिया से। बखरिया से सारे नहीं के, ई हमरे ससुरारी मिला रहन दहेज में, तू एका लेके चली है, एक काम रखे रहे सर्ज के। हैं? बाबू हमके उमा नाम आए, ले चली ऐसन का। एम भर उठे फिर ना। सारे नहीं के, अगर सही सलामत चलत होते का दया आवा, नाय मारत मारत गोड़ हाथ तोड़ दे। फिर चलू घिसड़े घिसड़े। हट। आता हूँ, एक आता क्या? खदिया ही ले ले बाबू। सारे ने के खदिया ही ना, मैं झोला ले लूँ, छोड़ के बता देते। हट। चलिए आवत यहाँ, जना हुआ पूरी मंडी खरीद ले क्या है? मस्त मस्त लगता है यही। चला बाबू। चली? हाँ। चल। बाबू गड़िया ले ले। गड़िया सारे नहीं क्या भाई, मारा भीषण जूता। गाड़ी के नाम चल, चल पैदल। बाबू। हाँ। चलता है, लेकिन देखा, अमृतिया खरीद दे, हाँ? चला ठीक है, तू अमृतिया ले लिया हो आज तो। बाबू। हाँ। एक पौवा पनीरियो ले ले है। पनीरिया भाई के बनाए? हम बनाए देबे। चला ठीक है, पनीरिया ले लिया। आलू उलू बहुत सस्ता नहीं है। चला ले लीजिए हो, आओ चला। साले कुत्ता, अपने आप के नेता समझत क्या? एक कंटा पर सारे नहीं क्या, चौनी पचौनी सब बाहर आइए। साले दिखात नहीं है, सुअर। अब बोला बाबू, बोलते नहीं अब। साले हम कहाँ बोलते रहे? और क्या बोलत रहा? बोलते नहीं बाबू। बोला, बोला। मैं मार धारे बीच जुदा। भाई साहब, ये बोलत रहेन यार, ये बोलत रहेन, हम ना बोलत रहे। हम नहीं बोलत रहेन। नहीं, नहीं भैया, ये बोलत रहेन। नहीं भाई, मारा भाई ना, भाई साहब ये रहेन। कुछ ना कहे, कुछ ना भाई साहब। का बोलिस, का बोलिस, बोल। कुछ ना भाई साहब, आप जा। कुछ ना भाई साहब, भाई साहब, आप जा। का बा बाबू, ढेर मार दीस का? ढेर ना मार दीस, सारे नहीं के तोरे सबके जाति। और बोला करे? हम बोले, ये बोली से सार। जात बाबू, आ चली बाजार चली। बाजार का तो ना जावा जाए। चल घरे तो बताई तो ना दोनों का। आ घरे बताई। बाबू, अमृतिया। अमृतिया नहीं है भाई, तू खाए लेबू। चला घरे तो बताई तो का। चल। चल। सारे नहीं के। सुन, ते जाओ पहले गोरू के ऊ डाल दे, कोई डाल दे, और तब पानी पिया दे। घूमत रहत है गली गली। सारे इनका है। का समय लाल? हाँ? मनवा के हमने तोका मारत रहा। अरे कुछ नहीं, कैसे तू देख ले? हाँ? अरे वही देखे तो मारिस, तमाचे तमाचा मारिस, तोहार दोनों बेटवा सारे लखत रहेन। ये बहुत तेज मारिस वैसे तो यार। गलती तो है दोनों बेटौनन के रही। हाँ यार, गलती तो नहीं के रही। हमार बेटवा होते तो गिराई लाते न मुँह का मारी। रह जा, फिर बताई थे। भाई, ये समय ला ले, बर्दाश्त कर लइ जात हा। रह जा त बताई थे, आज उन्हन का हड्डी टूटे। करे कहाँ गए दोनों मिली? यहाँ सब। आई तुम कह ले ओका गदेलन के। बिल्कुल सही किहा तू, चला हम। कहाँ गए रे? चले मो, कहाँ मर गए सारे? का बा बाबू? का बा बाबू? सारे गांव में पूरा होइ गवा कि हम मार खाए। उ देख लीस लौंडा आए कि हम का कहा था कि तू मार खाया हा। के? अरे उहे सार आए पिछुआरवा जौने घरा बा। सारे नहीं के तक गलती तोहरन के रही, हम कहत रहे। हट, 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 ये, हट, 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 रह जा त बताई। ये, हट, हट, हट। यार जानता, हाँ। हाँ। यार, जब देखा तब बाबू मारते रहत हैं यार, ये हाल रहे त हम घर छोड़ छाड़ के चला जाब। देखा था? दादा, जौन मार मार मारे हैं, चपक गा है। यार, हमरे तो पट गया है। हम छोड़ दे, तू छोड़ देबे। कि तो एक काम करा। का? ये तो बाबू के मरवा द्या, नहीं तो हम घर छोड़ के चला चलब। सही कहा था, बाबू के मरवाओ का। चलो ठीक है, एक प्लान करी, हम तोका बताई। ठीक। नमस्ते भैया, अरे सबका। अरे अब ठीक से बोल द्या। तो भैया, अरे वीडियो कैसे लाग? वीडियो अगर अच्छी लाग है, वीडियो को लाइक कमेंट जरूर कर देवा करा। कमेंट नहीं आ पावत है, कमेंट जरूर करा करा। वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करा। इससे मस्त मस्त वीडियो हम सब फिर से शुरू करे ही बनाऊ। बीच में 2-3 महीना गैप आइ गया रहा नहीं, ओकरे बरे क्षमा माफी। कमेंट बच्चा, कमेंट कइ दे कर भैया, अरे बस। कमेंट जरूरी रहत भाई।